बहिनी, दुलहिन त एकदम जोड़ तोड़ के हेरि लिहे है, एकदम दुलहवा दुलहिनिया बराबर हैं। अरे त ई नाई जानती है बड़की जिज्जी, लक्ष्मीना दीदी 3 साल से दुलहिन हेरती नहीं अपने बेटवा के ताईं, जब अपने मन का पाई तबै बियाह किही। वैसे बहिनी दुलहिन त बहुत फिट्टी देखाती बिया। हाँ, एकदम लंबी चौड़ी छरहर। अब ऊपर से त बहिनी देखे में नीकिन लागत बिया, भितरिया में कैसे बा कैसे ना ओका रामै जाने। अरे हे निहुअरे क माई, हमार पतोहिया बहरवा से नाय, अरे बहिनी अंदरवा से देखे में बहुत सुंदरी बिया। लाखों में एक दुलहिन लाए है, लाखों करोड़ में एक। जतनी नीक पतोह हमार बा बहिनी, ओतनी नीक त तोहरे पूरे गौंवा में केहू ना होए। गौंवा में के कहे बहिनी, पूरे पस्टवा में ना होए। नाही, नाही बहिनी, हमहू देखै गए रहन, पूरे पस्टवा में का, पूरे जिलवा में ना होए। अरे हमरी मैया हो, का बहिनी तोहार पतोहिया मिस वर्ल्ड बा का? तब का हो निहुअरे क माई, हमार पतोहिया कौनो मिस वर्ल्ड से कम नाई ना। हाँ। त का रे पतोहिया, ऐसे छूछे हथवा लइके परछबी दुलहिनिया, सुपवा काहे ना मंगौती? सुपवा मंगाओ, परछो हमरे नतोहिया का। हाँ, नाही त कब से बेचारी के लाए के खड़ियाए हैं, ओका गोड़ पिराए लागे। अरे मैया हो मैया, बूढ़ा त बहुत मोहाती है अपने नतोहिया का। और का दीदी, मुरवा ले बियजिया प्यारा नाय हुअत, बेटउआ पतोहिया जतना ना प्यारा रहते, ओतना नतिये नतोहिया प्यारा रहत है। प्यारा त रहइन की चाही बहिनी, ई त अच्छी बात हुए। हाय, खड़ी होइके सब जनी पंचायत करियो, सुपवा नाय मंगातिन जल्दी से हमरे नतोहिया का परछाई। अरे हे अम्मा, का करबू सुपवा चलनिया, अब नवा सिस्टम चली गवा, अब सीधे आरती उतारी जात है दुलहिनी का। वैसे अम्मा पतोह घर का लक्ष्मी हुआ थिन, त लक्ष्मी का स्वागत आरती उतार के करे चाही ना। करे चाही त करतिउ ना, खड़ी का है सब जनी, 10 घंटा खड़ी आए है हमरे नतोहिया का। हाँ, नहीं तो। अरे लावा बहिनी, मंगावा आरतिया वारतिया, परछा जल्दी अपने पतोहिया का। देखत है तोहर बूढ़ा केतनी परेशानी है। लिया बहिनी, आरती आइ गए, अब चला परछन वरछन करा हाली से। परछा हो अनोखे के माई परछा, अब तो आरती पाइन गए, वो परछा। अरे या तो कुछ गौबू बजौबू सब जनी कि ऐसे छूछे परछ लेबू हमरे नतोहिया का। हाँ, नाही तो जैसे लागत बा, एक्को जनी सहूरे नाई न, मुँह में छियदाई नाई न। अरे अम्मा गावत हई, तू तो एकदम राम धे बहुत हड़बड़ाई गए है। अरे तो जीजी का करबू, नतुआ पाए हई, बूढ़ा एकदम खुश भए हई। अच्छा गावा हो दीदी, गावा, गावा, हम परछी दुलहिनिया। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन चली है सासू सोहागिनी, परछन चली है सासू सोहागिनी, हिलावै लगी हो आरती धीरे धीरे, हिलावै लगी हो आरती धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। का रे हे निहोरवा के माई, ई मुंगरवा का करे लइके आए है कपड़वा छाँटे वाला? अरे बूढ़ा जानी नाय, यहू से परछनवा हुए। हाय, ऊ बहुत गजबै मेहरारू सब जनी। मनई सूप परछत है, कलसा परछत है, लोढ़ा परछत है, तू मुंगरा लाए है परछे के? हमरा सबका जमाना रहा, सूपे लइके, लोढ़ा लइके, ऐसे सबसे परछा जात रहा। ये अम्मा टेंशन ना लिया, लोढ़वा लाए है। आ जानत है अम्मा, पहिले जमाना में रहा, कूटे के परत रहा, पीसे के परत रहा, चाले के परत रहा, पछोरे के परत रहा, त मनई सूप चलनी से परछत रहा दुलहिन। अब आजकाल के जमाना में अम्मा, खरीदा चाउर आवे, खरीदा आटा आवे, खरीदा मसाला आवे, और का, न कूटे के बा, न पीसे के बा, न चाले के बा, न पछोरे के बा। तब अम्मा का होए, सूप चलनी परछी के। और मुंगरवा एकरी ताई परछत है अम्मा, कि तौने दुलहिनिया कपड़ा उपड़ा छाँटे तोहार। अच्छा, अच्छा तब ठीक बा, परछ दे। का करे जिज्जी, लोढ़ा वोढ़ा से परछबू? आजकल के जमाना में के सिली लोढ़ा मसाला पीसत बा? आजकल चला बा मिक्सर। तब हे पंचुआ के माई, जाती ना मिक्सर वाला आओ, ला मिक्सर वाला लाए परछी दिया जाए दुलहिनिया का। हाँ? अरे चुप रहा तू बहिनी, तोहरे सब जनी त नवा नवा सिस्टम लगाई दे है हमरे पतोहिया के अउते। हाँ, नाही त। एतने बा बहिनी, तब त हम परछत परछत थक जाबे। अरे मिक्सचर मशीन लउबू, तब के कुकर ले अउबू, तब के सब जनी वॉशिंग मशीन ले अउबू। दकाव दकाव चला बा गिरीजर फ्रीजर, वका कुल लाइ लाइ दइ देबू त हम तो परछतिन रहि जाब दिना भर। नाही, अब जवन आए बा उहे परछि लिया और खतम करा। हाँ, कब से खड़ियाए हैं हमरे नतोइया का। तुहू अम्मा गजबै हयो, एतना बढ़िया गावत रहन जिज्जी, कहिन परछि ली, त तुहू बीच में टुप्प से टोकि दिहियो। फिर से गावा हो जिज्जी, गावा परछी। 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन कई परछन हुई, 3:30 बजे। ओ 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन कई परछन हुई, 3:30 बजे। अरे त बहिनी उहै आरती है, उतरबू कि कलसवौ लेबू? लिया बहिनी, ले लिहन कलसा, गावा। हो इनके बूढ़ा से कलसा उठत नहीं बा, बिना कलसा के परछन हुअत नहीं बा। 3:30 बजे, हो 3:30 बजे दुलहिन कई परछन हुई, 3:30 बजे। हो देखा सासू से कलसा उठत नहीं बा, बिना कलसा के परछन हुअत नहीं बा। 3:30 बजे, हो 3:30 बजे दुलहिन कई परछन हुई, 3:30 बजे, 3:30 बजे। लावा हो भुजैठिन लावा, अब कलसा वलसा दिया, और हना लिया मुसरवा से परछा। मुसरा लेबा उहारी मुसरा, मुसरा सपूरन हो। मुसरा लेबा उहारी मुसरा सपूरन हो। मुसरा लेबा उहारी मुसरा सपूरन हो। ढेरिया जे परली ससुर घर, अब सब सुखन हो। अरे बस कर तू, बस कर तू सब जनी। ए नाही त गौनई के चक्कर में तू सब जनी हमरे नतोइया के थकाई लेबू। अरे हिया अम्मा, यतना मोहात है नतोइया का, एक काम नाय करतू, उठाई लिया गोदिया मा। हाँ जीजी, सही कहियो। अहो हे दीदी, अजिया बूढ़ा त इनका कुछ ज्यादा उछरतिया हैं। अरे त का करबू बहिनी, अम्मा हमार नई नई नोखे में नतोह पाए हैं, त काहे ना उछरै? अच्छा चला बहिनी, अब परछन वरछन होइगा, ले चलिया दुलहिनिया भीतर आवा। आ चल के बहिनी यही लागे जुआ उआ खेलाई दिया, बाती वाती मिलवाई दिया, आ देवतन का गोड़ वोड़ धरवाई दिया खूब करिए रे। हाँ, अपने पितर देवतन का खूब नीक के मनाई दिया कि जैसे हमरे घर का लक्ष्मी आई है, वैसे खूब धन संपत्ति का बरसात हुए, आ खूब सुखी से, सुख से सब जने रही। अरे बहिनी, मुंगरवा दे दिया एक पतरकी का, और तू लेके चला दुल्हा दुल्हनिया पकड़ के। चला भैया, चला, चला, धीरे धीरे चला दोनों जने। धीरे से पाँव रखना वो दुल्हन रानी, धीरे से पाँव रखना वो दुल्हन रानी। हलबल चलोगी तो सासू हंसेंगी, हलबल चलोगी तो सासू जी हंसेंगी, सासू जी हंसेंगी, ससुर जी हंसेंगे। हंसेगी सारी दुनिया ओ दुल्हन रानी, धीरे से पाँव रखना ओ दुल्हन रानी। हाँ दुल्हन, पकड़े रहू नीक के जमोट के हमरे नतिया का। हाँ, सारी जिंदगी साथ छूटै ना। अरे दादी, ते चलबी अगवा अगवा तबै त हमरे सब चलबै। आ भैया आ, आ हमरे नतोहिया के लइके आ हमरे पाछे पाछे। चल पहिले देवतन का गोड़ धराई, तब दूसर काम हुए। धीरे धीरे पाँव धरियो दुलहिनी हो, बाजै ना पयलिया। अरे हो देखा बहिनी, अम्मा त बिना कहेन सुर्रियाई गईन। अरे जीजी, कुछ पूछा ना, बूढ़ा के बस चलत त नतोहिया गोदिया में उठा कब्बे ना पहुँच गए होतिन घरा में। देखा, एतनी बढ़िया गौनई गायन, कौनो मिली पुरवाइन नाय। अरे अम्मा, भुलाए गयन, रह जा, गावत है। हे गाव रे पतरकी, कौन वाली गाइन ही बूढ़ा, गाव, गाव। धीरे धीरे पाँव धरियो दुलहिनी हो, बाजै ना पयलिया। अच्छा हे अम्मा, पयलिया वयलिया बाद में बजाई, अब लइके चला देवतन का गोड़ धरावा। हाँ, कब्बे से यहीं खड़े खड़े गोड़ पिराए ला। हाँ अम्मा, चला, चला वही कोहबरे में जतना गाय पाई अब्बे गायु। अरे जीजी, अबहीं जुआवा तो खेलाए में टाइम लागे, देवतन का गोड़ धरावे, और देवता पितर सबके अपन पूजा पाठ करे, ओकरे बाद फिर ओतनी देर ले अब्बे जुआ खेलवाई हुए, बहुत गीत गवनई गावे के बा। चला, चला, भीतर आ जाए भाई। ना बहिनी, टोला पड़ोसी देख देख अतकाई जाई है कि केतनी देर इनके दुलहिनिये परछाता है। हाँ बहिनी, कहिहैं जैसे मारे नोखे में एनहीं के दुलहिनिया आए बाटे, 12 घंटा परछत है। और तब और बहिनी सब जनी हमरे पतोहिया के टोना लगाई देइहैं। ए नहीं त, एतनी नीक के लाखा मा एक पतोह हेर के लइके आए है। अगर बहिनी टोना लगाई दिहीं सब जनी त हम तो कायम न रहि जाबे। झरौते झरावत आफती आई जाए हमें। बापा रे बापा, केतना मानत है सब जनी हम। अरे हे दुल्हे भैया, जुआ खेले बैठा है, हार्या ना। हाँ, अगर हार जाबा तो जिंदगी भर मेहरारू से हारबा। हाँ, जाने रहा दुल्हे रामा, अगर हार गया तो मेहरारू कहा माने के पड़े जिंदगी भर। अरे बहिनी, दुल्हवा हारे चाहे जीते, मेहरारू कहा तो वैसे माने के पड़े जिंदगी भर। सही कहिउ बहिनी, एकदम सही कहिउ। अरे अब रसमिया शुरू करावे जाबू कि यह पंचायतीन करबू? आ कहाँ गई बुआ, काहे ना गिरौती अंगूठिया? अंगूठिया गिरावा हो बुआ, हेरा दुल्हा दुलहिन, देखा के तेज बा, केकै माई ज्यादा दूध पियाए हई। हाँ, एबे पता चल जाए के बकरी के दूध पिए बा के पड़िया का। तो तोरी मेहरारू का भला हुआ, पड़िया का दूध हुआ थे कि भैंसी का दूध हुआ थे? अरे अम्मा, उहाय। सही बात कहू बहिनी, अब्बे पता चल जाए कि गाय भैंसी के पिए बा, कि छगड़ी के पिए बा, कि कुकुरी के पिए बा। चुप रह तू जिज्जी, कुकुरी बिलारी के दूध के पियत है? तू पिए रही कहियो का जिज्जी? अरे चुप रह तू बहिनी, हम तो मजाक करत है। हाँ बहिनी, देखत है बहुत ये पॉइंट पकड़त है। ई पतरकी बहुत दुष्ट बा बहिनी, चाहे जौन बतिया हम कही थी चुप से काट दिया था। अच्छा ए दुलहिनिया, अब अंगूठी के हेराई हुअत बा, कुछ गौनई वौनई गौबू कि नाय? सात फेरों के सातों वचन, प्यारी दुल्हनिया भूल ना जाना। हो सात फेरों के सातों वचन, प्यारी दुल्हनिया भूल ना जाना। अरे हे बड़की दीदी, हमार पतोह आइ बा, एकाध ठो बन्ना वन्ना गीत गाइ दिया। हाँ दीदी, बन्ना वन्ना गीत गौतू खूब झमकार के, मजा आवत तिनची। टोला पड़ोसी जनते तो कि दुलहिनी आइ गे बा घर मा। हाँ, हाँ बहिनी, काहे ना, हमहिन का कहे सब जनी, अपना सब जनी ना गायू। अरे तो दीदी, जब तू हमरे के हमा गाए रहबू, तबे न हम तोहरे के हमा गाउब, काहे ना गाउब? अगवा गाए रहबू दीदी, पछवा गाउब तोहरे मा। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, देखी केतना गावत है। हम सबके खिया गाई थी, आ हमरे खिया क्यों नाई गावत? नाही दीदी, अब की गाओ, अब की जरूर गाउब तोहरे के हमा। बन्ना बीटेक एमटेक पास, बन्नी मिली अंगूठा छाप। बन्ना बीटेक एमटेक पास, बन्नी मिली अंगूठा छाप। बन्ना ने बोला अंडा, बन्नी ले आई डंडा। बन्ना ने बोला अंडा, बन्नी ले आई डंडा। ओ पिट गए, पिट गए बन्ना आज, बन्नी मिली अंगूठा छाप। ओ पिट गए, पिट गए बन्ना आज, बन्नी मिली अंगूठा छाप। बन्ना ने बोला करतन, बन्नी ले आई बर्तन। ओ बन्ना ने बोला करतन, बन्नी ले आई बर्तन। हो बन्ना मांजे सारी रात, बन्नी मिली अंगूठा छाप। हो बन्ना मांजे सारी रात, बन्नी मिली अंगूठा छाप। कहा बुआ, दुल्हवा खराई दियती है, दुलहिनिया हरदम हरदम अंगूठिया लइ लियती बा। दुलहिनिया बड़ी तेज बा का हो? और का दीदी, तेज तो हइये बा। देखती नाय हो, दुल्हऊ हेरते रह जाती, दुलहिनिया लपा लप उठाए जाती बा। अरे हे बहिनी, लागत बा दुलहिनिया लोमड़ी के दूध पिए बा, तबे ज्यादा तेज चलत बिया। हाँ जिज्जी, सही कहियो, पूरा दुलहिनिया चालाक देखाती। और का बहिनी, आज के जमाना में चालाक रहेन का चाही, बिना चालाक रहे कामे नाय चलत। अच्छा कहो हे जीजी, हमरे ई नाय समझे में आवत कि दुलहिनिया के हथवा में काहे के मोजा पहिराए रहे करे घरा वाले? हाँ बहिनी, हथवा में मोजा क्यों पहिरात है? अरे दीदी, उ तो कहा मोजवा उतार दिहिस, तब हथवा देखे के मिल गा, नाहीं तो हमरे तो शंका होत रही कि दुलहिनिया करिया त नाहीं ना। लेकिन दीदी, दुलहिनिया तो एकदम दुधवा खान उज्जरी बाटे, एकदम बहुत सुंदर दुलहिन बा, हमें लागत है। तुहू बहुत जानत ही, मोजवा तबहिउ पहिरे बा हथवा में, उ फिंगर वाला हुआ तबे तुहे जनात नाहीं ना। उ का बा, देखतू ना सोझे ही गरत बा। हाँ, हाँ, हो जिज्जी, सही कहती है। काहे का जिज्जी मोजवा पहिराए हैं हाथ में करे घरा वाले? का जानी बहिनी, का जानी कौनो रोग व्याधि तो नाहीं ना करे। हाँ बहिनी, काहे से बहिनी सुनी है, वही कुष्ठ रोगवा वाली बीमारी बहुत जनी का रहत है। हाँ, छुपाए रहत हिन वही के मारे जौने केहू जाने ना। हाँ जिज्जी, सही कहती है। और बियाहे बाद सब देखिन के काव करे, बियाह होइ जात तो ओकरे बाद जान ले मनई बधिन जात है बंधन मा, छोड़े मिलतै नाय। उहै तो बहिनी, अबै केहू के अंदर कौनो कमी रहत है, तो मनई ओका छुपाई के और चोरी छिपा बियाहवा कराए दिया थिन। अब बियाहवा के बदिया जब पता चलत है बहिनी, तब महाभारत हुअत है। हम तो कही थी जीजी, ऐसे भले जवन कमी रहे ओका परसैधे बताई दिए, जेकर मन कहे बियाह करे, मन कहे ना करे। हाँ, बियाह होए के बाद मा ई त ना होए कि हाँ, हो देखा, एका हम जानत नाय रहनी, ऐसा हम नाय जानत रहनी, ऐसा नाय देखे रहन। उहै तो बहिनी, लेकिन मनइवन के समझाइन मा नाय आवतै। खैर छोड़ा, हटावा बहिनी, अपने दोनों जनी का करे इतना परेशान है? हाँ, नहीं तो। अरे बहिनी, सबले ज्यादा तो दुल्हऊ खुश हैं। हाँ, इनके मुँह में तो बहिनी मोतीचूर का लड्डू फूटत बा जैसे। देखा, जब से बैठा है बस। अरे बहिनी, अपने दुल्हनिया के देखा के चक्कर मा तब्बे तो हारिन जात बा दुल्हवा। सही कहे जीजी, मन लगाए हैं दुल्हन देखे मा तो कहाँ से जुआ जीते। भले अच्छा बा, ऐसे लखा करा दुल्हनी का पानी, ऐसे हारा करबा। ई नाय कि अंगूठी धरते भर मा लप्प से पकड़ी ली, दुल्हन वही में हेरते रह जाए। जा भैया, तू तो हमरे सबके नाम खराब कइ दिहा। ए, कहिए कि इनके चाची, इनके अम्मा का जनी का दूध पियाए रहिन कि इनके कौनो उहै नाई ना। अरे बस कर तू मेहररुआ, हमरे नतियवा के बेइज्जती करत है। अरे बूढ़ा, समझौतू काहे ना नतियवा का? कम से कम एक दुई दाईं तो जीती जाए कि हरदम हारते रही है। जान लिहू अम्मा, बियाहे में अगर हार गए जुआ खेलत का, तो जिंदगी भर हारते रही है। हाँ, कि तो कह दिया जीती जाए दुई चार दाईं। अरे ये नतियवा, अब की तै पकड़ लेहे, तुरंत जैसे अंगूठी गिरई है तैसे लप से पहिन लेहे। अमर रहै जोड़ी तोहार हो, जिया दुलहिन अउ दुलहा। अमर रहै जोड़ी तोहार हो, जिया दुलहिन अउ दुलहा। पापा के आँखी कइ हया तुही तारा, पापा के आँखी कइ हया तुही तारा। माई कइ अपने तू राजे दुलारा। हरदम खुशी कइ हुए बरसात हो, जिया दुलहिन अउ दुलहा। हरदम खुशी कइ हुए बरसात हो, जिया दुलहिन अउ दुलहा। जोड़ी सलामत रहै तोहार हो, जिया दुलहिन अउ दुलहा। ओ, जीत गा दुलहा, जीत गा, जीत गा। देखी अम्मा, जिताए दिहन दुलहवा का। हाँ जीजी, पाँच दाईं दुलहिनिया जीती, दुलहा दुइये दाईं त जीता बा। चला बहिनी, कम से कम जीता तो, चाहे दुइये दाईं जीता। ये बहिनी, अब ई रसम पूरी भई, अब लइ जा दुलहा दुलहिन का बैठावा इनके सबके कोठरी में। हाँ, लइ जा बहिनी, लइ जा, दुनो जने अपन वही कोठरी में जाए, बोले बतलाए। चला अपने सब चली अपने अपने घरे। अरे बहिनी, ऐसे कैसे चली जाबू अबहीं? ए, नहीं तो अबहीं पूरी रसम भबई नाई कि तू सब जनी भागम भाग लगाए हयो। अबहीं एको जनी के जाए के नाई ना। आ दीदी, तोहरे सब जनी से कह दिया था, केउ जनी जायु ना, खाना पीना बनत बा, सब जनी खात पियत जायु, यही गाना बजाना हुए, फिर अपन भिनसारे जात जायु। अरे बहिनी, हमरे सब खाए लिया भाई, हमरे सबका लड़िका बच्चा और एक ठो परानी बाटे, चौवा चांगर है, उनके सबका के खवाए? अरे दीदी, चिंता जिन करा, चुल्हिया नेवान नेवता करे है आज। हाँ, आजउ से सबका नेवता बाय। कुल घरे खात जाया, कुल घरे रहत जाया। अच्छा मान लिया बहिनी, हमरे कुल घरे खाए लिया भाई, लड़िका बच्चा सयान पुरनिया। अब भैंसिया का खाए? अरे जीजी, इतना खाना बनवाए है, एक दुई डेग वैसे बढ़ी जात है, वही मा से थोड़ थोड़ अपन दाल भात सब्जी रोटी लेहे जाए बाल्टी में सब जनी। अब भूसा डाई डाई चलाए चलाए दे दियो, खाए ले भैंसियो। और का बहिनी, एक दिन हरियरा ना खवावत जाबू त ना चले, वैसे हरियरा खवाए पेट झराई लागत गोरुअन का। सही कहती है अम्मा, जैसे अपने सबके रोज दूसर दूसर चीज खाए का मन कहत है, नीक नीक आइटम, वैसे गोरुआ बछरुआ का मन कहत हुए ना। चला ठीक है बाटे, आज उनके सबका स्वाद बदलिन दी। ही यही बैठी का बाटे हमार पतोहिया, लइके चलती काहे ना, ना तो यह कोठरिया। तुहू गजब है अम्मा, हम का करे जाई, अबे बिट्टी लइके जाए ना। जा बहिनी जा, जा लइके जा अपने भौजी भैया का, बैठा है कोठरी में। आ जीजी तोहरे सब जनी चला, चला सब जनी मिठाई खाए खाए पानी पी लिया, तिनची हवा खाए लिया पंखा के, तब वही लागे गाना बजाना हुए। भगवान कसम मलकिन, भगवान तुमका इतना सुंदर बनाए हैं, तो पर्दा के तू काय करे है उहो हमसे? ओ, अब समझन, शर्मात हऊ का? अरे खिसिया जिन, हमसे खिसियाबू तो कैसे काम चली? गर्मी बहुत बाटे, देखा कूलर चलाए दिया था और मुंह उघार के आराम से बैठा। अब सुना, हमरे घरे कौनो चीज की पाबंदी नाय ना कि सूट ना पहिरा, सड़िए पहिरा। गर्मी के मौसम रहे तो सूट वूट पहिर लिहू, दुपट्टा मूड़े धरे रहा करी और का। अब कहाँ के हइये बा घर मा? माई बा, बाबूजी हैं, हम हई, चारे जने तो रहबे। और उहे बिट्टी बा जौन हारे गारे आवत है। मने एतना हम बोल डरान तब्बो तोहरे ना असर पड़त बा। अरे मलकिन, चेहरवा खोला, तुहैं देखी, एतनी सुंदर चांद सा चेहरा बा तोहार, एतना भगवान एतना सुंदर तुहैं बनाए हैं, एकदम गढ़ी गढ़ी के, रची रची के, कि जे देख लिए उहै मोहित होइ जाए। एतना सुंदर चेहरा तू छुपाए हयू। पर्दवा हटावा मलकिन तिनची, घुघुटवा हटावा, हमहू चांद के दर्शन कइ ली। काहे एतना छटपटुआवती हयू? नाहीं, हम ना मुँह खोलब, ना अब तू रिसियाइ जाबा। पगलाइ गए हयू का? अरे मलकिन, तुहसे काहे हम रिसियाब? यकर टेंशन ना लिया, हम सारी जिंदगी तुहसे ना रिसियाब। हाँ, तुहका जान लिया अपने आँखी के पलकी बैठाए के रखब। जानत हयू मलकिन, जब भैया और माई तुहैं देखे गा रहे हैं, तब तुरंते फोटोइया खींच के भैया हमरे लगा भेजिन ही। आ हम देखते भर मा तोहार फोटोइया, आहा हा हा, तुरंते हम मैसेज लिख के भेजन भैया का कि बस यही लड़की से हमार शादी हुए के चाही और दूसर लड़की अब देखे जाया न। वही दिने से तू हमरे दिला मा दिमकवा मा एकदम बैठ गई हू। हे बजरंग बली, अब काउ करी? देखवरिया त हमरे बड़की माई के बिटियावा के भई रही, उ त सुंदर हइये बा, ओका त देख के पसंदे कइ लेइहैं। अब देखवारी हमरे बड़के दादा के बिटिया से भई रही, और वही के पसंद किहे रहे। हम कहाँ करिया कलूटी बैगन लूटी मेहरारू, हमका अगर देख लेहिन ये त तुरंते अब्बे भड़क जइहैं। ना, हम घूंघट हटाए ना सकित, हम खोलबे न करब मुँहे। नाहीं बहिनी, हमार चेहरा देखते भर मा ये हमसे नफरत करे लगिहैं। ना हम इनका चेहरा देखाउब और ना ये हमसे नफरत करिहैं। काहे से बहिनी, इनका हम बहुत मोहाई लागेन। अब तो बहिनी सदियो होइ गए, सात फेरा होइ गए, सात जनम निभावे के वादा कइ लिहन दोनों जने भरे मंडप मा। लेकिन हम जानत हई बहिनी, अगर ये हमका देख लीन त पक्का ये हमका छोड़ देइहैं। यही मारा बहिनी हम चेहरवे न देखाउब। अरे मलकिन, का सोचती है? उठाए दिया घुघुटवा। ना उठौबू? अच्छा, समझ गयन। हमहू एकदम पगलइ हई, मुँह देखइया दियबइ नाहीं किहन, अब मुँह देखक ताईं एकदम छरछरान हई। हाँ ना लिया मलकिन, माई त मांग टीका तुहे देहेन बाटे, लेकिन हम अपने पसंद के तोहरी ताईं मांग टीका लाए आए हई मुँह देखउआ में। देखा, पसंद बा? हाँ, पसंद बा। अच्छा त ठीक बा, एक काम करा, तू आपन घूघूट उठावा, आ हम तोहरे लगाए के देखी, देखी सुंदर लागत है कि नाय। राम धे, तोहार चेहरा देखाए के दुकानदार से हम बनवाए हई माथ बेंदिया। हम कहन जैसे हमार मेहरारू बा, जैसे ओकर चेहरा बा एतना सुंदर, वतना ही सुंदर माथ बेंदिया बनावा। देखा, अब ज्यादा छटपटुआवा ना, और उठावा घुंघुटवा और देखाई दिया चेहरवा, जानियो। नहीं, हम सुंदर उंदर नहीं है, हम देखाउब ना। हम देखाई दिया तो तू रिसियाई जाबा, हमसे बोलबे ना करबा। देखा, इतनी सुंदर हई, देखा मा इतनी गोरी हई कि जैसे एकदम कोहिनूर हीरा चमके। और कहत हईन कि सुंदर ही नहीं है। यह होत है गुणवान मनई के पहचान, आपन बखान करबे नहीं करते। अच्छा चला ठीक बा, तू चाहे जैसे न होबू, हमें नीक लगबू, हम तुहे कुछ ना कहा। नाही, तू कहबा। अरे कसम खात हई, तोहार कसम खात हई, कुछ ना कहबे। हाँ, चाहे जैसे तू रह। चाहे जैसे माने, चाहे करिया रही, चाहे गोरहर रही, चाहे जैसे रही। बतावा ले, जानत ही हई कि हम गोरहर हई, तबो कहत हईन करिया हुअब तो, उज्जर हुअब तो। हाँ, हाँ, ठीक बा, तू चाहे जैसे रहबू, चाहे करिया हुअबू, चाहे उज्जर हुअबू, चाहे कलूटी हुअबू, चाहे जैसे हुअबू, हमका पसंद है। पक्का? हाँ, पक्का। अच्छा, तो अब घुंघटवा उठउबू कि नाय, कि हम ही उठाई ली? उठाई लिया फिर। यह बतिया पहिलवा ही कह दे होतू, तो हम कब्बे ना उठा के देख लिए होई। तू के हुआ? अरे, ऐसे काहे कहत है जी? हम आपके धर्म पत्नी होई। का कहियो? हमार धर्म पत्नी? तू ना हुआ हमार धर्म पत्नी। अरे, तुहे थोड़ा हम पसंद किहे रहन है कि कैसे तुसे हमार बियाह होइगा? हम ना जानित कैसे भा, कैसे ना, लेकिन हमहिन से तोहार बियाहवा भा बाटे, केहू और से नाय भवा बा। नाही, हमरे साथे धोखा भा बाटे। हमार शादी दूसरे से भई बाटे, तुमसे नाय भई बाटे। शादी दूसरे से किहन और विदाई दूसरे लड़की से कराई दिहन। अरे नाही जी, सदियो हमहिन से भई है तोहार, और विदाइयो हमरे भई बाटे। अरे बापा रे बापा रे, हमारी मैया, हे भगवान, इतनी सुंदर, इतनी अच्छी लड़की हम देखे रहे न, एकदम जैसे श्री देवी लागत रही, लागत रहा जैसे स्वर्ग से अप्सरा आए हुए। और उहै जान के हम बियहवा किहन है, और कहाँ से ई कलुटिया आइ गए हमरे हियाँ? हे देखा, तुहका हम न देखे है, न तुहे जानी थी, और न तुमसे हमार बियाह भा बा। तू जहाँ से आए हुआ, कल्ले में चली जा। नाही जी, आप ऐसे काहे कहत है? आपै से हमार बियाहवा भा बाटे। हाँ, हमहिन हुई आपका धर्म पत्नी। हम कहूँ जाब वाब ना, यहीं रहबे तोहरे साथ। अरे हमरी मैया रे मैया रे, मोरे बप्पा, अब का हुए? हमार माई हमार जिंदगिया बर्बाद कइ दी। गोररकी मेहररुआ देख के ई कलूटी से हमार बियाहवा कराई दीस। अरे या माई, काकी, अरे माई, हियाँ आओ, जल्दी आओ। अरे ऐस जिन करा, काहे बलावत हा सबका? केहू के ना बलावा। कलूटा, तू चुप्पे रह्यो, तुहका देखिन के हमार खून खौलत बा। हाँ माई, हे माई, हियाँ आओ। हे भगवान, हे बजरंग बली महाराज, अब का होए? अब बुढ़िया देख ले, सब देख लेइहैं, तब तो हमार जिंदगी बर्बाद होइ जाए। अब का करी बजरंग बली, हे भगवान, कौनो रास्ता देखावा, हमार घर जिन छोड़ावा, कौनो खान बियाहवा होइ गवा महाराज। अब हमें हमरे ससुरारिया में सुख से रहाई दिया। जल्दी आ माई, जल्दी। आई गयन भैया, आई गयन। इहो एकदम पगलाई बाटे। ए नहीं तो आज के दिन हमरा सबका का जानी का हरदम हरदम बलावत है। भैया बहनी लोग, आज के कहानी बस यहीं तक। एकरे आगे कहानी देखे के ताईं अगले वीडियो का इंतजार करें।